देखी बतिया कहि के का कहत है। हेलो, हाँ प्रधान, जय राम। अरे यार, कोटेदार हमें 3 महीना से दौड़ाया है। हाँ यार, राशन कार्डवे खातिर 3 महीना झेलाया है यार, अभी तक बनवाइन नहीं है। और का, कहूँ मिलो तब कहत है, हाँ बस होई जी, होई जी। हाँ, और आज तक नहीं भवा है। अब पोरइहाँ मिल गए रहा चौराहवा पर, तो ज्यादा कोशिश करे लागेन, तो मार कोटेदार आंकड़ पड़ गया। और का? अरे, बच गए ना, झगड़ा झंझट होइ जात। हाँ, तो ई कमवा करवाई दियो, राशन कार्डवा बनवाई दियो ना। हाँ, जरूरी है, कुछ गल्ला सल्ला मिले लागे। और ऊ वाला कमवा बताओ, आपन वाला। अच्छा, देखो प्रधान, तू कम से कम हमरे गाँव में ना 10 लोगन के मनरेगा के ऊ ऐसे भर दियो है, हाजिरी चढ़ाई दिया था, और यक्को चक्कर हमें पैसा नहीं मिला है, तो हमरो कुछ देख लीन करो। अब असो सब अगले बगले दे दियो है, उनका सब मिलके अधियाइ गा है। अरे तो कब्जा तू तो 1 साल से लगाया हो, तो कौन मेर कब्जा भाई लगाया हो? जब तू हमरे यहाँ फोटो नहीं खिंचवाया हो, कोनो अधिकारिन का लइके नहीं आयो, वो ऑनलाइन नहीं भा, तो कौन मेर कब्जा लगाया हो? सिर्फ चूतिया बनावत हो बेवकूफ। तोहार देखो कारनामा कुल जानित है। अभी परसों जौन खड़ंजा लगवायो है, आज सुबेरे पानी बरसा है। हाँ भाई, तैसे ध्वस्त होइ गा है। सुबेरे गाड़ी जात रहेन, बच गए नहीं गिरे, गोड़ टूट जात। के है जिम्मेदार? हाँ, अरे फेंकू के घरा वाली आज जौन मिटावन दास के बाहर गए है, और का? देखो, ई मेर ना चल। अब ई तो है नहीं कि चुनौवा ना लड़िहो, लड़िहो तो चुनौवा, तो फिर गर्जिया लागी। तो ई देख लियो अपने हिसाब से, जौन कुछ करे धरे वाला है, 2-4-6 महीना बचा है तो कुछ कइ धइ लियो, नहीं तो मुश्किल होइ जाई प्रधान। हाँ, ई बात माने रहो। तोहरे खातिर हम पूरी रात सोत नाहीं रहेन, तब जाए तोका जिताएन ना। तो ठीक है प्रधान है। हाँ, फोन आवत है, हम जाबे हैं ब्लॉक का। हाँ, काम है हमरो वैसे। ठीक। हाँ, मिटावन दास। अरे प्रधनवा के हमरे फोन आइ गा रहा हो। हाँ, तब तू घरा हमरे ना आओ ना। हाँ, घरा निकल लीन है, हम आइत है हुएँ। अच्छा, नाही, असल बात ई रहा ना, खड़ंजो अब जात रहे ना, सुबेरवा बरस गा रहा पानी। हाँ, तो प्रधनवा हमरे अंचक पंचा खड़ंजा लगवाए दिहिस। हाँ, वो गहिर होइगा भाई, वो 1 बजे पनिया बरसन नीचे धँसिगा। माटी साटी पटाया होती कायदा तब भाई तो रहा। हाँ, अब हम जात रहेन, बा बिछला गिर परेन। अरे बच गएन भाई, बच गएन यार। हाँ, तो बे प्रधान का मिलाए फोनवा बताए ना उनसे ना। हाँ, तो तू चलो वही चौराहवा पइहन। हाँ, जौन पानी वाला बतसवा लगावत है, हाँ, वही थी रुको। हाँ, और मिटावन दास का फोनवा किए दी थे, वो आई जाए। हाँ, तब सबे संगे होवा जाए। हाँ, तब चली अपन खरीद ले सामनवा। हाँ, तो बस आइ गए ना यार, 1 किलोमीटर बचा। गड़िया से हम होता हन। हाँ, हाँ, हाँ। तो लिए देखो कोनो बढ़िया तई तीखी में टिक्की उक्की लगवाओ दू ठौरी, आई थे तो अपन खावा जाए। हाँ, अब कहा तो ठहरा किंगफिशर के वो बेरिया के बोतलिया लिहाई। अरे मने बोतलिया ना, मने बेरिया लिहाई भाई, उमा बेरिया रही, वो बताई थे। अच्छा, अच्छा। तो मुतहिवा पी लियो, का करे खाना बेरिया पियो तो। हाँ, दू ठौरे पी लो 55 वाली। हाँ, अपने खातिर हम वही बेरिया ले, अब जनते हो हम सब नाहीं पीत खाई थे। नाही भाई, अंडा ना लइहो, टिक्किया लगवाई लो, वही में ठीक रही। हाँ, अब वहाँ राणे में रहे, वो अब गउँवा के सब आवा जावा करते ना। हाँ, नहीं तो तू हमें ना घुरायो भाई, हम हेर लेबे यार, बदनामी ना करायो भाई, बेइज्जती ना करायो। एक तो समस्या ई है ना, दिन में हम नाई पीत खाइत है, और का। हाँ ठीक है, मेरे प्रधानो के फोन आवत है, और का बे, हम ब्लॉक में शिकायत कर दिन ना भाई, होई प्रधान से फोनवा गवा होई हुआ। हाँ, तो कहा तो है कि कुछ ना बतायो। तो ठीक है, तू लगवाबा, हम पहुँच गए 5 मिनट में। हाँ, अब मिटावन दास अइहैं तो उनका फोनवा कइके बताए दिहो। हाँ, कि वही रही हैं। ठीक है। हेलो। का प्रधान? अच्छा, अभी तक, हाँ, अभी तक नाम कहत रहे हो, भैया भैया का करत हो? तो भाई हम शिकायतिया तो कइ दीन ना, नहीं अगवा नाहीं गए ना, लेकिन हम ब्लॉकवा पर शिकायत कइ दीन है। हाँ, अरे तो का उखाड़ के दोबारा लगवाइ देउ का उखरवाइ के? अरे जब एक्के पानी में ई हाल है, तो दोहरिया के पानी बरसी तो ईंटो कुल बहि जी। और का, सब बूड़ जाई वही मा। तो आवासवा तो लेबे करबे भाई। ना तो भाई हमार आवास के पैसा आज रात तक आइ जाए चाही। हाँ, ना तो हम जिला स्तर पर बढ़ जाबे। ठीक।